हे दखिनहिया, लेकिन तो बाऊ एक बात है, केहू जाने ना पावे घर मा कि फेरी वाले से हमरे लोग साड़ी चोरा के धइ लिहन हा, आए रहा बेचे। आ जाओ हमारे जीजी, भला के जानी हो। हाँ तो एका जान लियो, जो तू ना केहू से कहियो, हम ना केहू से कहन, तो तीसरा केहू नाई जान पाई। और कहूँ ललका जीजी बताइ दिही तो? अरे ललकी का हम तुमसे पहिले में समझाइ दिहन है। हे जीजी, अब फिर कहियो बेचे वाला कौनो आवे तो झटका जाई नहीं। तमाम बटोर के धइलो, नैहरे चला जाई तो एक एक ठो रोज पहिना जाई। तब और का, ई कुल जुगाड़ सबसे अच्छा है। अच्छा सुन हे दखिनहिया, हमरो सड़िया लइ जा अपने संदूकिया में डार लेना रे, और हम तनी भर चली जाई ना। अरे सनपाती बहू बुलाए रही हमरे कोनो काम से। हे जीजी, कियन सेब दिया हो? अरे खूब झप्पा का झप्पा सेबवा लाग बा। और शायद दुई दुई छउआ बीन बीन लेला जात ही, देखी था। के जाने तुहा देवे कत्ती बुलावत हैं जीजी, तो पाया अगर तो हमहू दियो खाए। उहे कुल हमहू के लागत है, ना ते कुल काम छोड़ के जात है। जाई तनी नहाए धोए ली, और वह नीलकनी सड़िया पहिन ली आपन। तनी ऐठोहर ढेर होही ना बे। अरे जीजी, ऐठोहर कहती कि दाँच दियो बड़ी आगे ही उ मेहरारू। तो वैसने मेहरारू का और हम जराई थे, एका जान। आ जीजी, तुमसे तो सनपाती बहू से निभाबो करत है दादा, हमसे तो 1 मिनट ना निभाई। गजब कवा मेहरारू हई। अरे वो ऐठोहरी हमहू से ऐठेली, तुहाँ का पता है। बाकी तो अब कान का मना मा है, बोलाए ही तो चली जाई। तो जाओ जीजी, नहाओ धो हाली, देर ना करो, ना उठब झोंक से बो केहू का और पकड़ा दी, बस रह जाबो। हाँ रे, घूम फिर के हमार दिमागवा से हट जाते, लेकिन तोरे हुआं से। तो जल्दी करो जीजी, जल्दी। हाँ, हाँ, बस झट से नहाई ली और सड़िया ले जाता संदूक में चढ़वा देना, बूढ़ा उढ़ा देख ली। हाँ। ठीक, ठीक, हमारे जीजी। अरे बाप रे बाप, 9 लाख हार। या तो मोटकी जीजिया, इन्हें तो हम कह के पछताई थे कि चली आओ, लपकली आवत है। बाप रे बाप, सोने क हार, सोने क बेदी। अरे हमसे तो बहुत बड़ा गलती होइगा, ना कोई ना हम बोलान। कानी को हमरे मनवा आइगे, सोचन 10 सेब उठा के दे देबा, लेकिन अब कतई नाई देव मन कहत है। इनका हार हवेल देख के तो हमार अखबिस बरी गए। और हो सनपाती बहू, यह तुही बोलाए रहू फोनवा कइके कि जीजी चली आ, तनिक काम है, तो दादा हम नहाए वहाए नाई रहन, कहन दखिनहिया से नहाए धोए ली तब जाई। अरे तो जीजी तुहाँ घरे ही रख चाही हम, तू हमरे खेतवे में चली आयु। हो देखो कितनी बद्द मेहरारू ही। सोचत ही हमार नजर आ दिहे सेबवा। अरे भली भइल, घरा तोहरे का करे जाए, जब जानी थे दिन रात तू अपने मर्दे के साथे सेबे खेती करे ही वहीं रह लियो। कहाँ गए सनपाती बाऊ? एक बोरा सेब लइके जीजी गए बेचे। का करी, ना रही मर्दे के साथे यहीं हरदम दिना रतिया तो और का करी आखिर। 125 पेड़ ले सेब बोए है गाँव में, केहू खाए तना? झोंकी बड़ाई। यह जब बखाने लागली ना तो चेहरा पकड़ी जरी के भस्म हो जात है। अरे तो ई तो हमहू जानित है कि सेब के खेती करे हो दूनो परानी। मने जीजी जानत ही, गौवा भर दाँच दे के सेब के पेड़ लगाइन, केहू दहिजरू लाग नाई। हमरे बहिन हिमाचल प्रदेश में रहत ही, आ वनही से स्पेशल बिया मंगाए के डारे रहन। अरे बहुत दहिजरे तो सेबवा चोरा चोरा ले ले गए, घर में बियावा पैदा करके बियावा लगाइन, तौन नाई लाग। तब बहिनी मिहा दरपिया से तोहरे बहिन बियावा दिहे रही, तो ना होत तो दुई ठो हमहू देते लगाए लीत। आ जाओ जीजी, उ गिनी के दिहे रही बहिन हमरे, बड़ा महंग हुआ था। आ वहाँ का बिया कुल नाई लागी वागी, स्पेशल वहीं का मटियो दिहे रही, तब खदा खदा भरी का लगवायन है। ऐसन होइ जा तो अपने देशों में सेब उगावे लागे सब। जवन मेर के तू कहि देही जीजी, जान पड़ता हलुआ हुए। ई बुजरी कई मेर बोलत ही। फोन कइके बोलाए रही, हम तो जानी दीहे सेब अब। तो कमवा बताइ देतू, सुन लीत, हमार अकाज होत है, काम धाम कुल छोड़ि के आ है। तू तो हियाँ अपन झउआ झउआ सेब वेब बिनबू, हमार तो अकाज होई घरा। अरे तो का मने जीजी, अब जौन गिरत है, ओका बीन बनाई? कहो जीजी, अरे ई हरवा कहिया लिहो हो? पूरा गटैया भरा है, कितने का रहा? अरे बहिनी, अब तोहरे आगे हमरे लोग गरीब मनई। अच्छा, ई हरवे में की बेदिया हो नहीं? हाँ, हाँ। हमरे है हार, लेकिन हम हरदम पहिनित नाई। हमरे तो एक जने हरदम बोला ना, "पहिने रहा करो, पहिने रहा करो।" हमरे कान कहे हरदम लागत है, लेकिन सोची था जब वो इतना बोला ना तो निकाल के हमहू पहिना करी। ये दादा, यह कुल ताड़े तड़ावे कत्ती हम बोलाए रही। गजब चंगुल में फंसने है मेहरारू के हम। और एक्को टोक देवे के नाव नाई लेती, और काम पूछी तो कमाओ नहीं बतावत ही। अरे कमावा बताओ भली भइल। कमावा यह रहा कि, का बोला, यह पूछबे रहन कि तोहरे जुटवा वाला बोरवा होई, होत तो देती दो चार ठो। यही में से कुछ सेब हरियर है, तनी तूरी के पकइबे, और जुटवे वाले बोरा में पाकत है। ये तो बुजरी। अब बहिनी, हमरे कौन सा खेती इतना लंबा चौड़ा है कि जूटे के बोरा धरा रही? वह खदियावा बोरवा रहत है, जौने में का बोला, वही यूरिया उरिया आवत है। भली भइल हम मने आपन काम छोड़ के आन, हमारा काजो के होतू, तो इतने बतिया वह फोन में कह दिया होतू कि जीजी जूटे के बोरा चाही। मुँह चुनिया है। अब यूं जा जा और बुजरी नाई कहती सब वाला लो जीजी। अरे तो कसी के टोनाए है, घबराओ ना। होई, घरे मंगा के 1 किलो ले खाए लेबा नीक। कूटा पर आन के सेवे। जाओ, जाओ, धौंसा आयस। सोचे रही कि अब बिन बिन पकड़ाए दी हैं। देवक तो हम देबे करित तुहें, लेकिन जब तहार हार हवेल देखे नी, तो हमरे वैसा अख बिस बरिए। लाओ हम बीन ली आपन चट्ट चट्ट। बताओ, एतना खेती पाती सम्हारी था, करी धरी था, मरी था दोनों परानी दिन रात ही खेते मा, तौन हमरे नाई आटत है कि हम सोने क हार पहिन ली। ये बुजरो सोने क हार पहिन के चलत ही। हमरे तो जने जिंदगी भर सेवोए बेचत बेचत रह जइहें, लेकिन खरीद नाई पइहें। अब तो हम्मे हार लइका, चाहे जैसे का मोटकी जिज्जी के पहिन के देखावे के परी। मर्दे के अपने अगोरब तो मरि जाब, तब तक नाई बनवा पइहें। अब हम्मे अपने दिमाग लगावे के परी। हाँ, देखो शिकार टूटा बिलारी भागी। हम तो सोचत रहन जुगुर छल्ला बहिनी खेर ली, उन्हीं चाहे पलझाए पाए बोरही धतुरही हैं। तो ई तो पिंका बहिनी मिल गई। हे आप पिंका बहिनी, हे आप पिंका बहिनी, तनी हियाँ आओ, हे सुनो। लाओ पढ़े लिखे वाली बिटिया हो एक पलझाई। चाची का? अरे बहिनी तनी हियाँ आओ, इतनी आओ, तनिक नाई सुन लिहें, ढेर मनई लाग हैं तोहरे पीछे चाची। अरे बहिनी, अब तोहरे लोग जवान जवान है, तोहरे लोग के पीछे लगे, हमरे का लगे, बियाहल थुआल है। सुनो ही, अरे हम आपन स्कूटरिया बेची था, लेबू? पढ़े लिखे वाली बिटिया हो, लै नाई लेतिउ? कहाँ साइकिल से पढ़े जालू? अब के जमाना में क्या साइकिल वाइकिल से जात है? साइकिल वाइकिल से जाओ तो अब के जमाना में मध्यम घर के जान जात है लड़के बिटिया कुल। हे चाची, है बात हम तोहसे एक दिन भेटा कहबे रहन, स्कूटरी तो हमें चाहबे करी, हेरतो है। पापा हमरे कहत रहे कि बिटिया कहूँ हेरो तो लाई दी। काहे से कि नवा लेवे भरे बजट ना है, 1 लाख से ऊपर स्कूटरिये बावे लाग। हमार तो अभी नइये है, जनते ही थोरे थार चला है। सुनो ई, लई लियो, 1 लाख मा हम पूरे दे देब तुहें। ओ, 1,20,000 मा नहीं पाए जाई, जौने में तनिको अरे ना लागे। अच्छा तो सुनो, कितने में दे दी, कितने में लई लेबू? हम बाऊ 50,000 तक का हेरी था, 50 में लियब। चाहे हमें साल भर भैया और साइकिल से जाए खोता का। अरे सुनो, तो ठीक है, चलिए आओ 50 में लिहे जाओ, का करक है? हाँ, चलिए आओ घर हमरे, घिर्रा उर्रा पावेलू कि नहीं? मने यहाँ हम सिखे सिखे लबलबान है, घिर्राउम परी हो। तो ना वही घिर्रा हम ही लाग तोहरे दूर ठड़िया जाओ, घिर्रा तो हम घिर्रा ली थे। अरे हम चले आइब ना। अरे तो बहिनी जल्दी करे आओ, जाने हो, ना तो जुगुर छल्लो से हम कहे बैठी बाटी, उन्हें जाना तू कितनी होशियार ही, लबलबा का लेके चली जाइए, तू रह जाबू, 5,000 ज्यादा ही दे दिए हम आवे तुमसे। अरे तो चलो हम तोहरे सथवे चली, चली घिर्रा ले जाब और का। नाही हो बहिनी, एक हाथे लेनी, एक हाथे देनी, पैसा लइका आए अपने पापा से तब। अरे पैसा हमरे पापा साल भर से 50,000 हमरे स्कूटी के धरे हैं, कहत रहे बहिनी इतना ही बजट तक का हेर देबू तो लाई दिया। हमें कौन बड़ा विसात है, बलई का आई था पैसा। हाँ तो ठीक है, जल्दी किहो। ठीक, ठीक। अच्छा चाची तो घर ही रहो, ना कि हम आई तो तू खेते में रहो अपने। अरे नाही बहिनी, अभी घर ही रहा। गठी गए, गठी गए दादा, गठी गए। अब 1.5 लाख गल्ला के, 50,000 ये दुई पुरियान, 80,000 का भैंसिया बेच दी। 2 लाख 80 में तो हरवा मिलिन जाई। भैंसिया से वो हार पहिन सकत ही हम नहीं, जब तक ना पहिन के मटक के उन्हें दिखा दे तब तक हमरे कली ना आई है। अरे पटोले काका, ओ का बोला, तू ही खेरत रहन। कही था कि हमरे भैंसिया का गहकी आवे वाला है, तो परसलिया तू कहे रहो कि गाभिन वाभिन होई तो हम ही दिहो। और तू जनता हो मुर्रा भैंस वह 20 किलो ले दूध दिए ली एक बैठा हुआ। हाँ, तो मने बेचे जात हो का? हाँ, बेचे तो अब्बे आ जाए आवत है गहकिया। यही मारा हम कहन ला बटोले काका से पूछ ली। नाई, नाई, ठीक केहू तब। अब मौके पर हमरे पैसो अबहीं रहा। हऊ पुरनका बोलरवा बेच दिहन ना। कहिया काका? अरे अभी कल ही अभी कान है। अब आजे जाबे रहन हम बंकवा मा उहे रुपयवा उठा के जमा करे। तो लागत है तोहरा ही नसीबिया में भैंसिया बा हमार। अब नसीबिया में हइये ही, जब पैसवा नाई बंकवा में जमा करे गएन। कई दीत तो कियन टार बट्टा कई दीत। तो अब लगे हाथ है तो चलो लई लियो काका भैंसिया, जनते हो मुर्रा हुए। मने हमरे लोग तो गारत गारत दुधवा हथवा पिराए लागत हो, छतिया तनिक वैसा ना है टाइट, तौन काका थकी जाइत है। और तोहरे घर में जवान जवान तहार लड़के हैं, पकड़ करियरे हाथे गरी हैं तो 40 लीटर देई। अरे हम जानी था भाई, दुधार तो तहार भैंसिया हइये ही। मांग जांच केतना है, केतना दाम वाम लगाए हो? अब देखो, दोहला हुआ काका, अब थोर ना ना ढेर, जान लो 90,000 का भैंस हमार बा। हरियाणवी हुआ, हरियाणा से लाए रहे, जनता हो टर्किश लद्दाख। यहाँ कुल का नस्ल हुआ, तब कोनो हो रहा, बाहरे नस्ल हुआ। तोहार तो सेबो हिमाचल प्रदेश का हो, जौन यहाँ केहू नाई लगाए पावत हो, उगाए पावत है। वैसे भैंसियो लई आयो, खाली मेहररुआ उत्तर प्रदेश से लई आए रहे तोहरे। अब काका बुढ़ौती में है कुल मजाक करबो। ऊ सुनो, का बोले, 80,000 तक हमरे बजट है, से ज्यादा नाई। दई पाओ तो दियो, नाई अपन जे आवत बा तेका दई दो, का करी। और बकिया पैसा हम जमा करब भाई, अब अपने बजट के अनुसार चल पइबे। तो ठीक है काका, 80 में ले लो, का करक है। जान के कहे रहन 90, सोचे रहन 80 तक अइबे करी बुढ़ावा, 80 तक बेच दिया, 80 हमरे पहले में मन में रहा, लेकिन जान के 10,000 ज्यादा बोले रहन। अब कुल हमरे लगे 2,80,000 होई गए। तो चली था काका हम ना, तनी जल्दी किहो ना, वो मनैया आए परी तो बाद में हम गरिया वरिया आवे कि बताओ गाँव गड़ी मनइन से बेच दी, तो का करे हम बोलाई उतने दूर है, वो से पहले अपना आई जाओ। आवे के बाद बिगड़ा तोहरे ऊपर तब। अरे तो काका, वो तो बात का बात हो, कह दे मने तुम्हें चीज लिए करा तो पहले ना आवे के चाही, बस वो हम निपट लिया। ठीक है, तब चलो, अब हम जाई घर से पैसा वैसा के इंतजाम कर ली। हाँ, हाँ काका, लेकिन तनी जल्दी किहो। जाओ, जाओ, जल्दी ये करब। हेलो, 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 हाँ, हेलो। कानी का होई गई, बनियो नाई फोनवा उठावत हाली। हेलो, हेलो, अरे हाँ चाचा, अरे ओ का बोला, खाली हाव? तो तनिक चला, उ तो दयू देखत हो अरमा है, हमरे अनाज निकाल के और रोटे पहिया खड़ियाए है। आए के का तौलवा ले जाओ, जौन होत हो का पैसा दे दो। का कहो? कटवा तहार चला गया दूसरे ठाई। अरे तो बिना कटवै लिहे चला आवो, गड्डिया नोटोक लिहे आयो। जनता हो 20-20 कुंटल का हमार एक एक डेहरी है। एक दाईं 20 कुंटलवा का एक ठो बेचे रहन तो कहो कि 20 कुंटल पूरा है, तो हम कहन हमार डेहरियो पूरे 20 कुंटल का है, तो का नापे जोखे कम में रहत। और सुनो, अब चला आओ तब और आगे बात होई, जल्दी में हई हम। दयू वर्मा हमार भीज जाई, नुकसान होइ जाई। बोरवा बान्हेन है और सुतरिया घट गए तो दुइ ठो एकदम उघारे है। तो ठीक है, चला आओ, कहाँ कितना दूर है? हाँ, का कहो, खेतवे को रहो, तब आओ, वहीं पेड़वा कलंगिया देखो सिसौआ वाले, वहीं ठाड़ हई हम। हाँ, कौन कलर? अरे दादा, अइसन बोलत हो, गउँवे जवार को जान पर ना आए चीन्हत हो, ललकी सड़िया पहिने है, आओ। अब गठा गल्ला इतना हटाए दीत है, ओकरे बाद अबहीं अपने मर्दू का स्कूटरियो बेचब हम, ना होई भैंसियो बेच डारब, लेकिन हार लइके छोड़ब। अरे, ई काव काव है गल्लवा में? अरे गल्लवा में सरसों है, वो दुई बोरा गहुआ हुए, बकिया अबहीं वसरवे में है, इतना कैसो घिर्रा के हलाए पान है चाचा। अबहीं पीठ पीछे बनियावा कहत रही, अब चाचा, मने फोनवा में सीधा सुनान है, कहीं बनियावा फोनवा ना उठावत है। ओ, का बोला, दियर ना करो चाचा, ढीसियमवा आपन लइया हम लाद लियो और चला चलो दुआरो पे लइके, वहूँ अभी निकारा है। सरसों है, गेहूं है और? अरे 25 बोरा ले कसी कस चनाओ है और 10 बोरा ले तिल है। और अबहीं 20 कुंटलवा का दुई डेहरी भरा है गेहुआ वाला। जतना झूर झारा है चाचा कुल तौलवाइ लो तो। ई का बात है, कुछ माजरा समझ में नाई आवत है। घरा तो अपन एकदम खाली कर देथू गल्ला से। आ चाचा निहाय तो तू आम खाओ गुठली गिनस, तुहा कौन मतलब है? ई तो बात सही है, हम भाई वही बनिया, हमें लियो से मतलब है, ज्यादा खोर पेंच ना करे के चाही। हाँ तो वह तो कही था, अब ये सोना से घर खाली राखब, ओकरे बाद गमक सीन मिलाए के चिकनी माटी गोबर से डेहरी वहरी कुल पोताई नीक के, फिर अगले सिरे से जैसा से हर अनाज पैदा हुई धरत जाब। और बैंक बैलेंस हमरे हइये है जानता है, कुछ दिन मोले खा लेब, का परिवार है। हाँ, इहो ठीक है, घर का सफाया बढ़िया से होइ जाई, अनाज अनाज घुनी नहीं। तो है कही था चाचा, मने पैसा वाला हो। पैसवा कहत हो, हलो। कितना है? तुम्हें कितना चाही? जौने हिसाब से अंजा पनिया तू गिनाई हुए, 1.5 लाख के कुल होई गए तहार। 1 लखवा है, 50 बादी में लिहो। अरे चाचा, उ कुल नाई चली तहार। हमें भाई पूरा दियो, गल्ला लइ जात हो साफो साफ, पैसो दियो साफो साफ। 50 हजरवा संझा भरे में दइ दियो आज। हमें बड़ा अर्जेंटी है पैसा। नाई हमरे वो सुनिए तो बोलबो करिए कि मने कहे रहन बनिया बदल दियो, लेकिन तू नाई बदलत हो। अरे नाही, बनिया वनिया ना बदले हो, हम इस तौलवाए हो, 50 हजार का बात है तो अब्बे दई जाब। हाँ तो है। अच्छा तो हम जात हई, तनी जल्दी में हई, हाँ? अभी हम गउँवा में एक जगह जाए का काम है, तो ऐसन करो यहाँ का उठाए ले जाओ, ओकर बाद डीसीएम वाला के बाहर वाला कुल उठाए ले जाओ हमरे। हाँ, हाँ, हम कुल उठाए ले जाब, तू ओकर टेंशन ना लियो, जाओ जहाँ तुहाँ जाए का। जाई बाबू, देखी स्कूटरिया बिकाई जाता, ठिकाई जाई जाता, हमार हरवा भाई खोई जाई दादा। ई जिजिया का 15-20 मिनट होइगा फोन करे हम, अब अबहियो नहीं देखाई परी। लागत है एक दाईं फोनवा कइके बोलाए रहन, सेबवा नाई उठा के दिए रहन, केन माँ खिजा ना आवे। होइ सकत है ललचाहा सेबे के ललची दौरी आवे, सोचे के जाने उठा के दिए। अरे दादा हो, हाँ फिर गए ना। का फोन करे रहे हो? कहूँ वही दिना घर तो नाई करे हो कि बोलाए कल वाला पकड़ाए दियो? अरे जिज्जी आओ, बैठो, बैठो। आज के जाने सेबवा दिया। अरे मोरी मैया, गटैया खराबा दिया, हम तो देख के बौराई गए। का निहारत हो जिज्जी? अरे कुछ ना, ऐसा नजरिए पड़ गए। हमें लागत है ये हमार हरवा, हरवा ताड़त रहे हो। हो देखो, हम झूठो बात टारन के मने नाई ताड़त रहन कुछ उतार, हो अपने कह बैठी। हमें अपने कहक परा जिजिया, कहबे नहीं कि तहार हरवा ताड़त रहन। कै तोला क तहार वाला हो जिज्जी? अब भागो भली बा, हमार कहाँ सोना हुए, रोल्ड गोल्ड हुए हम पहिन के, मने बौरान है हर घड़ी सोना पहिन के घूमे कहूँ गिरी है। अहि रे बपई, हम तो बिलाई गएन। जिजिया देखी देखा सोने क हार खरीदेन। यहाँ जिजिया रोल्ड गोल्ड पहिन के घूमत रही। हम तो आपन कुल गंवाए बैठन दादा, और वो मर्दे से चोरी चोरी बहुत चीज बेचे हई। पहले ही मोटकी धौंसवा कहबे नहीं किहिस कि रोल्ड गोल्ड हुए। हमार तो सोना हो, सोना, सोना। अरे तो सोना हो तो सोना तो देखाते है, हम कहाँ कही थे पितरी पहिने हो। 2,80,000 के हुए। और तहार, ओ, तहार तो पितरी हुए तब का, तहार हुई हुए 100-150 का नहीं। अब बहिनी हम इहो ना जानी था, हमरे बहिन दिहे रही। जब वह गए रहन मझिल के बहिनी के बियाह में, तो गटइया में हमरे डार दिहे रही, कहीं कि हले दीदी पहिने करिया ना आई हुआ थाली। दिल्ली से ती मन के दुल्हा लाए रहे, जानते हो, यही कंपनी में कमवा करत ना आई है। कहाँ हयू हो? अरे खाना पानी बनैबू कि नाई हो? अरे दादा रे, हमरे भतरू बोलिन। अब हम का करी, अब हम कैसे जीजी तरकाई का हरवा लुकवा परी, नहीं पर भंडा फुअर होई जाई। उनसे चोरी ले आई बपई, कहूँ यही ना आए पर आवे। हे जीजी, अरे हमरे वही आए के भूखान प्यासल, अभी कुछ बनाए नाई है। चली जाओ ना, जाओ अब दूसरे घर ही आयो। हे तू का करे बोलावत हो दुई नाई सो, और बात नाई तू बतौती हो। अब भली भजे तू फोन करबो तो हम अइबे नाई करब। वही दिन ऐसा फोन से बोलाए ले रही, आजो फोन से बोलाए ले, तो कह दे हुई गड़रिया वाली कहानी, तीसरे दैया बोलाइबू तो खुदे नाई हम पइबू। या बुझरो फोन कइके बोलाए लेनी, और सेब देवे के दाई नाई। हाँ, हम तो सोचन वही कुल के चक्कर में बोलाए ही। और दखिनहियो बहुत ही घुघटारी, कह दीस कि जाओ जीजी जाओ, आज जरूर दी हैं। अरे दादा, कैसो मढ़िया हटाए पान। लाओ दादा, ये बिछौना उतारा चढ़वा ले। बढ़िया लुकवा ले गन। अरे का हो, मने खाना पानी मिली कि ना मिली? दिन भर देखत हूँ सेब बेचत बेचत इहिम झुराक मरी जाइत है। अरे का करी, अब तक हम बनाए होइत कुछ ना कुछ। वो जिज्जी आके बैठ गई, अब गाँव बड़ी बड़कवा हुआ, अब ना लगे बैठी तो ई होई कि दादा इतनी घमंडी नन का मेहरारू ही लगा ना इतनी बैठ जाती है। वह आयु परी आज। तो चल के कुछ बनाओ, हमरे भूख बहुत जोर लाग है, फटाक से। हाय रे बपई, अब हम का करी? घर मा तो एको अनाज पानी तिन्नी नाई हम राखे है, का इन्हें बना खवाए दी, करू तेल ताहत नाई है। गजब नरक अपने जीव का कइ लिहन, सोने क हार खरीद के बैठन खा, घर मा आइए नाई है। और ई जिज्जियो मोटकी एको टोक नाई कहे रही, वही दिना सेबवा जब गए रही आने खेतवा, हमरे ललचात रौरियात एक्के फोने दौरी आए रही, सोचे रहन 10 ठो दइ देब उठाई के, तौन कहन कि जिज्जी इतना बढ़िया, अरे हार केतने के लिहू, तौन कुछ कहबे नहीं कि केतने क, केतने क नाई। वही दिने कह देवती रोल्ड गोल्ड का हो, तो हम ना रोल्ड गोल्ड का 100-150 का लइके पहिन लीत, सौक बुझाई लीत। अब हम का करी रे बापा, हमार जीव बहुत खैंसे में डारी मोटकी। का होई गहो, ला परसो हाली। अरे दादा, अब हम का करी? ओ, का बोला, सरसोईया तेलवा बराए गा है। अरे तो खिचड़िया उचड़िया छोड़ दिए होती, खिचड़ी में कौन सा तेल का काम है? और ना चार ठो चना वना भी है, तो हरदम कही तो धरे रहा करो, छौंक दिया करो जब भुखाई। अरे बापा, ई कैसे कही चना वना बेच डारेन? ओ, स्कूटिया हमार मंगवाई देतू अपने नैहरे से, कई दिन तोहरे नैहरे परा रही, हाथ गोड़ एकदम काट लिए, उ साइकिल से चलक परत है। अरे तो अब स्कूटिया देखो भाई, दइ दिहन है अपने भतीजिया का, और मांगे ठिकात नाई है। जाए दो, ओका पढ़ाई लिखाई दो, वही से का करबो? अरे हे, ई कुल चालाकी हमसे ना चली, तू कहे रहू खाली हम 15 दिन तक ओका दीत, ओकर पेपर चलत है, इम्तिहान दइ ली तो दइ दी। अरे उ का बोला कहिस कि बुआ हो, अब हाथे लाग गए, आवत जात है ऐसे, तो अरे तो हम कौन बहाना मारी, फंसत चली जाइत है। ना होई, चुप्पे सन से हरवा बेच दिया भाई, आधा तिहा जौन मिली तौन मिली, और इन्हें पैसा दे दे, कह दे स्कूटरिया के पैसा दे दी हमार माई। ओ, का बोला जाना था? हमरे अम्मा कहत रही कि बहनी हो स्कूटरिया के दमवा तुहा दइ दिया, नतिनिया का चलावे दियो। अच्छा, अब तोहरे माई पैसा दिहा, हम अगोरी स्कूटरी के दामा। अरे तो जैसे कुल रुके तैसे रुको ना, इंतजाम करिहा। अरे छोड़ो वो कुल बात, पहले हमार पेट कलकलात है, कुछ इंतजाम करो, मार डारत हो तू। होई गया, ई का हुआ बटुलिया, का पकावत हो? का पकाई था, कुछ नहीं पकाई था, चाउर गेहूं कुल सरी गए। वही तोहरे साथे दिन भर वही खटा था हम बगिया मा सेबे तरे, और अनाज पानी हम कुल निहार ये देख नहीं पाई था, जब से वह कुल मा फंसन, सरे घुले कुल चला गए बहायन गढ़ हम झम्मा झम्मा। चली पहले देखी हम गल्ला फरूस और घर मा है कि नहीं। ई तो लम्मा लम्मा बहाना मारत ही, तब आगे इनका खबर ली हम। अरे दादा हो, अरे माई, जेरा खैहस कैले हन अपने जीव का हम। हाय रे दादा, यही लागे हार्ट अटैक हो जात, मरी जात, कुल से छुट्टी मिल जात। अब जौन आराम से सुख चैन मिल जात हम। गए दादा, ई गल्ला पानी ताड़े। बोल, बोल, घर का कुल गल्ला कहाँ का? बोल, नहीं पकड़ के नटिया तोर दाबब आज। या मोरी मैया, दिन दिहाड़े मेहरारू का पटक के चुम्मा लिया था। भागो दादा, न लाज है, न शर्म, न हया। लागत है गलत राही आइ गए हम। अरे हे जीजी, हे, हे, अरे हे जीजी, बचाई लियो, बचाई लियो, हमारे जीजी, बचाई लियो। आय, दादा माजरा ई कुल रहा, हम तो जानी पियार होत है। अरे हे बाबू, हे, हे, अरे काहे पटके हो, हे, कनवा नवा काहे हींचे हो, हो? अरे हे बाबू, ई का निघर घट्टवन कट काम करत है, का होत है तोहरे दुई परानी में दादा? हम तो जानी कुछ और होत है, हम राह बदल दिहन। अरे बड़की भौजी, तू ना जनती का मार डारब हम जान से, मने पूरा गल्ला, घुगली, भुगली, ढेरी, ढूरा, कुल छान छून मारे, नहीं कबू ना जान आए कहूँ रहि गा घर में का किहिस। आखिर कौने कामे लगा, कुछ कबूलत नाई बा ना, घर में खाए का अनाज नाई रहि गा है। हे भैया, अब तो बाऊ तू पूछो। हे, हे सनपाती भैया, हे, अपने मेहरारू से कह दियो, हमार 50,000 रुपया दिया, अपन टुटही स्कूटरी लावे, अपने मूड़े धराए। आय? ई का रे बहिनी, ई तोरे घरे हमार स्कूटरिया कैसा है रे? हमसे तो हमार मेहररुआ कहत ही कि नैहरे हमार भतीजिया मांगे रही कि 15 दिन कत्ती बुआ दे दो, पेपर है, और कहत ही हमार महतारी धीरे धीरे पैसा चुकाई दिहैं। आय रे दादा, कहो सनपाती बहू, कवन कवन लीला रच डारू हो? का रे बहिनी, कहिया लिहो? अरे भौजी, हम जात रहन, हम बोलाई जोरे जोरे। ओकरे बाद कहत ही कि बहिनी, पढ़त लिखत हो, साइकिल से का जाए लियो, हमरे स्कूटरिया बेचबे, हाँ, लाई लियो। और हम कहन कि हाँ, हमरे पापो कहा ना कहूँ, हेर बहिनी, सस्ते दाम पर तो लाई देबे, काहे से हमहूँ नंगाल करी थे घरे के, लाई दो, लाई दियो। तो हम कहन, हमरे 50,000 खाली है, तो कहत ही कि दादा, हम 1 लाख में बेचबे रहन। तो मने कैसो कहे सुने 50 परे तैयार भई। अब कहे फर्स्ट क्लास बहिनी, तू तो जनते ही ढेर नाई चला है। और उ स्कूल में जब तो पहुँच जाई थे भौजी, तो उ जाम होइ जात है, मारे बिटियन के धक्का दिए थी, तब हमार चालू होत है, और लड़के हंसत है, कुल पीछे खड़ा हुआ है। अरे बहिनी, गजब तोहरे साथे होइ गए। का हुआ, हम लाके इनके दुआरे पहीं पटक दिए बाटी, हमार 50,000 दिया। अभी ज्यादा दिन भइलो नाई है, 4-5 दिन का बात हुआ भौजी, और तोहन वो कहाँ इससे बेचारिन कुल हमार सहेलिए पकड़ के धक्का दिए थी, और लड़के धीरे हंसत था कुल। का रे, तो स्कूटरियो बेच डारे, हेड पर तुअर चटवा दबा दे तो मरी जाबे। का, का बेच डारे घर का रे? भैंसियो बेचे है, लेकिन मारे ना। हे तेरी के। अरे भैंसिया तो बेचे है रे। हाँ, तुमसे झूठे बोले रहन कि रतिया के मनो कोनो चोर आए रहा, वो लेके चला गया खोल के। अरे भौजी, अबहीं आज भिनवा सूत के उठल है, कहा थी कि हे, ओहर ना जायो घारी पर, भैंस ना आई ही, रतिया में कोनो खोल लई गए, और हियाँ गाँव बेच के बैठी बा। हमार 1.5 लाख का भैंस केतने में बेच डारे रे? हम ना जानत रहन कितने तक का हुए। तू हमसे कहे रहो कि 90,000 का ला है, ये 1 लाख में बेचब, तो हम 90 कहन, तो बुढ़वा कहे, "नहीं, 80 में चाही, हम 80 में लेब तो लेब, नहीं, नहीं लेब," तो हम 80 में बेच दिहन। अरे बाप रे, ई मरघट्टिनिया मेहरारू हो के दुश्मन मने घाटा करा दी, 1.5 लाख का हम हरियाणवी भैंस लाए रहन। ये ऐसा नाइट कह कर पकड़ चटवा दाबी मरी जाई, हम मार डारिस। अरे हे भैया, हे, हे, मारी वार के मेहरारू कानून ना हाथे में ले भैया। अब जौन भय तौन भय पूछो गए कहाँ कुल। हम भैया कुछ नहीं जानी, चाहे उन्हें आ जाए मार डारो, हमार 50,000 दे दियो। जाम चलत ही ओका हम लेब नाई। खाली देखे में नवा नवा चमचमात बा, ओकर इंजन उंजन कुल चला गा है। हे, सुनो ई, हम तोहार गोड़वा पकड़ ली, कहो माफी मांग ली, हमसे गलती होइ गई। हम ये जिज्जी का गटई क हार देखे रहन, और हमरे लालिच बसा तो हम कहेन बिना हार पहिन के न देखाए रहब, नाहीं तो हम कुल पाई पाई अनाज पानी और भैंस और स्कूटरी बेच के तब 2.5 लाख मा, अढ़ाई नाहीं, 2,80,000 मा हरवा लिए रहन, और हरवा धरा है, उ हरवा बेच के ओकरे बाद हम सबके कर्जा चुकाई दिए। अरे करे, जतना चादर वतना गोड़वा पसारे होते। बाप रे बाप, हमरे गटई क रोल्ड गोल्ड का हार देखी है, और हुआँ सोना खरीद डारी, और वही दिना मटक मटक भैया है, सुनो हेरिया मुहा करो। हाँ भौजी, काव मुहा करी, काव ना करी, हम तो जौन शर्मिंदा होइ गएन गाँव, ये हमेर का मेहरारू। भैया, हमें दादा ये फोन कइके बोलाई, कहीं चली आओ जिज्जी, आएन दादा मटक मटक हार देखावे। हम जान बूझ के इनका एको टोक नाई पूछेन कि तू हार पहिने हियो केतने क होए, बस अपने कही बैठी, हमार हरवा तुहे नाई देखात है जिज्जी, 2,80,000 का हो, तहार केतने क होए? हम कहेन दादा हमरे बहिन दे रही हमार रोल्ड गोल्ड को। भैया बताओ दादा, हमें पहिन के देखा के थप्पड़ मरवे रही है। हे बहिनी हे, तोर स्कूटरी क पैसा अब हम लाइब तोरे घरे दई जाब। हाँ तो ठीक है भैया। हाँ, चार बात हम घरहूँ पाइत हो, स्कूल में लड़के अलगे हंसत हैं। रहे दो या भैया, रहे दो दादा, मारो वारो ना, गलती कई दिहे ही। हाँ, और बेच बाच के उनका हार, और भैया अपन कर्जा वर्जा जौने हर हर हो चुकाव कर दियो। अबहीं कछु बगदा नाई है, और ना बगदाओ जान माल लइके। अरे हमार जिज्जी आइ गई, समझाए दिहे ना, ना आए होती तो आज अम्मा मारिन डरता। बताओ भौजी, मने का ऐसा करे के रहा? ओ हे सनपाती बहू, सनपाती तोहरे दुल्हे का नाव रहा, लेकिन सनपतिहा काम वो नाई किहिन, तू कई डारियो। वतना गोड़ फैलाओ जतना चादर हो जानियो। हरवा हवेलवा पहिन के उड़ी नाई जाबू। हियाँ अब के जमाना में जे धरे ही तो वैसा नाई पहिनत ही। अब कहाँ सोना सोनी के फैशन है? बड़ मनई आर्टिफिशियल निंग निंग लाला पहिनत हैं। हाँ, उ कुल छोटवर के जतियन में सोनवा बहुत लादे रहत ही। सही कहियो जिज्जी, सही कहियो। अबहीं तोहरे बहुत बकर बकर बात आवत है। अरे रहे दो भैया, रहे दो, अब गलती कर डारे ही, अपना टेढ़ टपाट बोलो, जाओ। और अपन का करबो बाबू, आजे जाओ, इनका हार वार कौनो इंतजाम से बेचा चाक भैया, कर्जा वर्जा निपटाए दो, कुछ गल्ला पानी घर मा धइ लियो, खाओ और तमाशा ना देखाओ गाँव गली मनई। हमारे जिज्जी, हमें माफी दे दियो, और 5 किलो लेसिया अब हम बीन के धरे बाटी, चलो तुम्हें दे दी। बुझा रहो, जब आज कोची ना जाती तो हमें सेब देवे खोसाती ना है। नीक भा कोची गई, हम फाटी परन पाए तो गन सेबवा आज।